अरे राम हो, अरे राम हो। का बेटवा, का पियत हा? माई, हमरे सर्दी जुकाम बहुत जोर पकड़े बा ना, हाँ। तो वही काढ़ा बनाए के पियत ही। हे बेटवा, हाँ। सर्दी जुकाम तो हमरो पकड़े बा, लियाव त कढ़वा पी ले त आराम हो जात। माई, वाला काढ़ा ना तोरे लायक ना, जानत हू, एका ना बहुत हार्ड बनाए ही, एमन ना मिर्च और जौन है लवांग ज्यादा कइ दिहे ही। अरे बेटवा, उहई हमका चाहबई करे, जल्दी नटैया। अरे माई, तोरे लायक नाई बे। अरे बेटवा, माई बाप से बढ़ के कौनो चीज नाई हो। खत्म। अरे माई, समझा करा। अरे बेटवा, दा पिए दे। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे बेटवा, बड़ा करछात बा। बेटवा हो। हाँ। हम पी ले हई, हाँ। जात ही आराम करे, रच के आराम कर ले तो ठीक होइ जाए। ठीक है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हाँ? बुढ़िया केस गिरी बा। बूढ़ा, ए बूढ़ा, का गंधात बाटे? रुको जरा। का रे, का बात है? केस तोर माई गिरी है? माई गिर गई है? हाँ। हम दारू पियत रहे ना, हमसे पूछिन, "ननका काव पियत है?" हम कहे, "काढ़ा पियत है, काढ़ा।" हमसे ना छोल लेहिन, छोर के काढ़ा समझ दारू पी लिहिन।